हाँ, तो अगर सुना, अगर दे देबे, तहार इज्जत बच जाए, नहीं तो ना, अगर जेल चला जाबे ना, बहुत बदनामी होए, आगे साल प्रधानी न जीतबा। लेकिन जौन उल्टा रुपया लगाए, ओकर बदनामी जौन भई, वो कैसे वापस आए? बस तू कॉलोनी दे दी, हम केहू से कहबे नहीं करब। अरे, अब तो सब जाने गए, पुलिस आई हमारे घरे। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बतावा, का बात है? का बात है, बड़ी परेशानी बाटे। बोला। घर दुआर कुल चुअत बा, साढ़ बरसत बाटे, देखत हा सावन भादो के महीना चलत बा, एक दू ठे मड़ई बा उहो कुल चुअत बाटे, हमका कॉलोनी चाहत रहा। अरे कॉलोनी, कॉलोनी, धत तेरी कॉलोनी, एकदम उबिगवा ले। दिन दुपहरिया, सुबह शाम, दिन भर में चार दाईं तू हमसे कॉलोनी मांगे आवा तू। कॉलोनी कहाँ से दे? अपने घर से दे? हाँ? अपने घरे जिन दा, देखा सरकार सब सुविधा देहे, लैट्रिन, बाथरूम, कॉलोनी, वहीं से सब आवत है, तो वहीं से यहाँ खाइन आवत है, ले ले। अरे तो जब सरकार दे, अब आए तो हम सबके गाँव में देब, ठीक बा? अबे कुछ आए ना, कॉलोनी ना मिले। अगर कॉलोनी आए तो सबसे पहले हम आपन बनवाए, ठीक बा? देखा तो लेंटर नाहीं परवाए ही। हाँ, लेंटर ना, तोहार तो छन भरे में लेंटर पड़ जाए, हमरे से कुल ले ले खाए, यहाँ बनवाए बाटा। अरे कहा तू ना, तोरे घर से निकाल के लेके अपन बनवावत ही। तू कॉलोनी देबा कि नाहीं? अरे कहाँ से दे, अपने अतियम से निकाल के दे? कॉलोनी ना मिले, ठीक बा, जा घरे। अरे प्रधान, तनी मयावा करे, लड़किया बच्चा कुल बारिश में भीजत हैं, रात बिरात लेके बैठी रहे, थोड़ा बिढ़ाए के मड़ई उड़ई कुल चुअत बाटे। तू हमार मेहरारू हो, हमसे बियाह के हो, तोका मयावा करी, हाँ? उधर ही रहा रच के। नहीं कहा तो रच के मयावा करा। त हाँ, त गरीबे ओकरे से देखभाल करा करा, ख्याल करा करा। अरे भैया, हम कहा थे जब सरकार को ओर से आए तो मिले, हमार जीव जिन खाने, हम पागल हो जाब, हमका सुल्तानपुर पागल खाना में भर्ती होए के पड़े, ठीक बा? तू कॉलोनी न देबा? अरे भाई न देब, हम कहा थे मुँहे से मना करते, अब का चाहत हूँ पिछवाड़े से मना करी तो का? हाँ, कॉलोनी न मिले, एक दाईं ना सौ दाईं कहते कॉलोनी न मिले, मतलब न मिले, ठीक बा? तब न देबा, न जाई हम। अरे भाई जा, हमरे मुड़वा बैठबू का? आओ बैठे, मुड़े बैठ जा। नहीं, मुड़े पे ना बैठा, फिर समझे रह जात है इते। जा भैया, और सुन हमार बात। हाँ। आज के बाद हमारे यहाँ कॉलोनी मांगे ना आऊ, जब कॉलोनी आ जाए ना, तोरे घरे कॉलोनी पहुँचवा देब टरके से। टरके से नहीं, अब आषाढ़ सावन अबे बरसत है, तो तू कब देबा, हम कब बनवाऊ? अरे जब आ जाए तो ओकर दे देब। देवी जी, तोरे गोड़े गिरत ही, हाथ जोड़त ही, तू जा, अब चली जा। और आज के बाद आऊ जिन, जा। कैसे ना आऊ? प्रधान आता, आउब ना तोहरे दुआरे हम। अरे जौने हिसाब तुमका गुस्सावत हूँ ना, हमका लागत प्रधानी छोड़े के पड़ जाए हमें। नाही, प्रधानी जिन छोड़े, लेकिन कॉलोनी हमका चाही। हाँ ठीक बा, जा। हाँ, जात त बटबे की ही। ए, दिन भरे में इनके की ना, अगर चार मेहरारू आ जाए ना, हम पागल हो जाब साला, हमार जीव एकदम कचाई गए। रानी, ए रानी, अब बताओ। पता नहीं का रानी रानी बोलाई के मार बहाई देता है, काऊ देही रानी के हीरा मोती। अरे अबू। हाँ, का हुआ है? तोका कब से हम रानी रानी करते, कहाँ रहत हू? गई रहे घर देखे बरे, जाना कि नहीं? घर फनवाई लेहे बाटे, लेकिन अबे तक तोहर घर रेडी ना हो पाए। पता नहीं कहिया हो घर में हम रानी बन के बैठब, जाना। अरे तू टेंशन जिन ले, तू जल्दी ही रानी बन के बैठबू, जानता हूँ। अब की बार जब कॉलोनी गाँव के सबके आए ना, कुल पैसा सारे के ना अपना मार लेब, ओकरे बाद ना अपन कॉलोनी, अपन घर बनवा लेब, ठीक बा? घंटा तो कुछ ना कह पाऊबा, जाना कि ना? इतना दिन से वही अपना सब मड़ही में रहत ही, तोहार घर बनबे ना आवता। अरे अब तोका का बताई, चापलूसी के देखते उतना बड़ा घर बनवावत ही। चापलूसी के बनवावत आ, लेकिन अबे तक बनवाई ना पाया। खूब बढ़िया टाइल्स वाइल्स लगवाई दिया, हर रूम में एक एक एसी लगवाई दिया। अब देखत हूँ गाँव के सब हमरे लगे आवत हन कॉलोनी मांगे, कॉलोनी आइब, लेकिन जौन पैसे आइब ना, ओकर सब अपन घर बनवा लेब। अरे तो सब जनतन के बहकाई देना कि अबे ना आइबे, जब आए तो हम दे देबै। बॉडीगार्ड। हाँ मालिक। तू यार कहाँ चला जात है? पेशाब करे के रहे मालिक। अरे यार, तू दिन भर हगत है, मूतत है, हमार जो है सुरक्षा का होए? अरे मालिक, कौन दिक्कत ना, ना आए तो गए। अरे जानते आजकल सारे गाँव कुल लड़कन सारे देसी कट्टा बंदूक लेके टहरत हैं, अब यहीं पे टसकाई देंगे, हम तो मर जाब। अरे मालिक, हम बाटी तो। प्रधानी फिर के देखे जब हम मर जाब तो? हम देखब, हम बैठब कुर्सी पे। अच्छा, तू चाहत हो हम मर जाई, प्रधान तू बन जाए। तू अगर गलती से मर जाबा ना स्वामी, हाँ। तो प्रधान बन के हम बैठब। अब पूरे गाँव में जेका जेका कॉलोनी दे के है ना, केहू के कौन दे कुल मार के ना हमहिन खाए जाब। अच्छा, तब चुप, का? चुप रहा, बकैती ना करा, ठीक बा? ठीक बा। हाँ। और प्रधान के साथे ना, हाँ। हम बॉडीगार्ड रहब, हाँ। रहबे तू। हाँ, तो चुपचाप खड़ा रहा ससुर। हाँ, तो देखे प्रधान के मर्दबे, तू प्रधान से जिन बियाह कैले, हाँ? का तो ठीक है यहाँ। चुप रहो सारे, चुप रहो। भौजी, का भा, काहे रोवत हऊ? का बताई बिट्टी हो। अरे जवन तोरे साथे भऊ है बतावा हम्मे। कैसे बताई तोहका? अरे मुँहे से बतावा और केथा से बतउबू? हाँ, प्रधान हमार रेप कइ दिहे। का कहत हो? हाँ। प्रधान तोहर रेप कइ देहेन? हाँ बिट्टी। ओ नदी गाड़ू गाँव के बिटिया बहिन ना चिन्हतन तोहर रेप कइ देहेन भगवती लूटू। हाँ। रुकी रहा, अब्बे तो हम साहेब के लगे फोन लगावत ही। हाँ। हेलो, हाँ साहेब, जल्दी से आ जाओ बरनी गाँव में। अरे जौन यही गाँव के प्रधान है ना, हमरे भौजी के रेप कइ देहे हैं। प्रधान के नाम सुनील है, हमरे पापा के नाम चभोकन है ही। ठीक बाटे, जल्दी से आवा। भौजी तू रोवा जिन, अब्बे आवतन साहेब ना तुरंते फैसला करी, जौन प्रधान बहुत ज्यादा बौराई गए हैं। ठीक बा बिट्टी। हाँ ठीक बाटे, चोमारा रोवा जिन। साला कौने खंडहर गाँव में आई बाटी, ना आवे के रास्ता बा ना जाए के। ए, चारों ओर ये मड़ई तिड़ई कुल दिखात बाटे। भौजी तू टेंशन जिन ला, नदी गड़ा पतन का हमारी के साहेबो ना पहुँचत बाटे। हुई, हुई, हुई। बैठा साहेब, बैठा। बैठा साहेब। उत्तर प्रदेश पुलिस तोहरे सैक सेवा में दिन और रात चौबीसों घंटा, 12 महीने, सातों दिन तोहरे सैक सामने हाजिर बाटे। बतावा का काम है? और एक बात बतावा, तोहरे घरे आवे जे कोनो रास्ता बा नाय, रोडे पे सरवा अपन गाड़ी खड़ी के तोहरे घरे पैदल आवत बाटी। यही कुल तो कमी बाटे हमरे से गाँव में। हाँ, तो हम का रास्ता बनाओ, प्रधान बनाई रास्ता। जब प्रधान नदी गाड़ू देही तब त। हाँ, देखा बताओ कैसे बुलाऊ हो? बता बिट्टी। हमरे भौजी के रेप कइ देहन प्रधान। रेप? हाँ। रेप सरवा प्रधान कइ देहेस? नहीं, हमार बाबू कइ देहन। तोहरे बाबू का करे तोहरे भौजी के रेप कइ देहन? अरे दरोगा साहब, प्रधान ही करे हैं। हाँ, तू है, वो पूछते ओकर खोल के बताओ ना, प्रधान ही करे हैं, नहीं का तो हमार बाबू करे हैं, तोहर मौसा करे हैं। हाँ, तो ठीक बाटे, प्रधान रेप कइ देहन, कुछ करा। रेप तोरे भौजी करेन प्रधान? हाँ। वैसे तोरे भौजी लगता वहीन रेप करी ले आए। मतलब कि प्रधान साला इतना दुष्ट होइ गया है, पुलिस उलिस से केहू ना डरात बाटे, रेप करत बाटे। केहू के ना डरात हैं। अच्छा बतावा, रेप कैसे करेन, कहाँ करेन, आ कई बजे करेन, कहाँ कहाँ छुएन, ओका बताओ पूरा। अब का साहेब, तोका लुगवा उठे के दिखाई दें कहाँ कहाँ करेन है? अरे जानकारी लेब, वही हिसाब से उनके ऊपर धारा लगवाओ, काऊ काऊ करे बाटे, नहीं ऐसे अंदाज भी लगवाई देई। नहीं, एक काम करे, तू उनकरे साथे कइला, फिर बताई दे ऐसे ऐसे भवा है। हट, पागल है क्या, इंस्पेक्टर नकोड़े, गलत काम कभू नहीं करतन, केवल अपने मेहरारू को और देखत हन बस। हाँ, तो ठीक बाटे, FIR लिखा। FIR केकर नाम पे लिखे के है? तोहर नाम का बाटे? हाँ? हाँ। हमार नाम सुनू ना, इंस्पेक्टर नकोड़े। हाँ, तो अपने नाम से लिख ला। अपने नाम से? हम थोड़ी रेप करे जो अपने नाम से FIR लिखब। हाँ, तो कब बस भौंकत है, प्रधान रेप कर देन, प्रधान रेप कर देन, प्रधान के नाम से लिखा ना FIR। हाँ, प्रधान के नाम बतावा। सुनील। सुनील, रेप कौनी जगह करेन है? हे भगवान, तू कैसन दरोगा हा बतावा, कैसन हा? अरे रेप कहाँ करेन है? नीचे करेन है कि बदरे में करेन है, पानी में करेन है, कहाँ करेन है? भौजी, कहाँ करेन है? घरे में। घरे में? हाँ। तू का करे वहीं के रे, उनके रही है? हम पानी लेके आवत रहे, हमारा हाथ पकड़ के लिए चला गए। तोरे घरे नलका ना आइबे, इनारा ना आइबे, कौन जरूरत रही प्रधान खिए जाए के पानी भरे के? प्रधान खिए ना आई गए रहे ना, हमार नलका ना रोडिया बाटे। कहा के मतलब प्रधानवा साला इतना दबंग हो गया है, जबरदस्ती तोहरे घरे आए और तोहरे भौजी कलाई पकड़े, खींच के लेके दलाने में, ओकरे बाद रेप करे सा? हाँ। हाँ, तो ऐसे बतावा ना। तो ठीक बा, उनके ऊपर धारा 376, धारा 377, धारा 380, धारा 1050 लगा देत बाटी, प्रधान बच नहीं पाई। उ कुल धारा जिन लगावा। हाँ। 302 लगावा। 302? हाँ। 302 हत्या वाली है, 376 रेप वाली है, एमे प्रधान बच नहीं पाई। वही लगावा। 302 लगाई? हाँ। तू वकील हो, जज हो? नाहीं तो जाने फिर बाहर नहीं आवे ना जल्दी। अरे भौजी, तू रिच्चो टेंशन ना ला, एक ही दिन चापा प्रधान के ना, वो बहरे का, ये दुनिया में नहीं है। साहेब, एक बात बताओ, मोबाइल में का टीपत रहा? ऑनलाइन FIR करे है, पढ़त लिखत तो नहीं कुछ है, कुछ जानकारी बा? ना, पढ़त लिखत ना है। बैल बुद्धि तू लगता ही बाटू। हाँ, तो आगे का करबा प्रधान के साथे? आगे का कर प्रधान के साथे? जात बाटी प्रधान की, प्रधान की गटाई पकड़ब, खींचत ले जाब जेली के अंदर। बतावा, उत्तर प्रदेश पुलिस के रहत में एक अबला नारी के जबरदस्ती रेप कर देन बिना ओकरे मर्जी के। हाँ, तो डंडा, डंडा इतना मारा, इतना मारा ना। का बा? नीचे, इज्जत बा कि नहीं? पुलिस अफसर रही। हाँ, तो ठीक बाटे, जा। ऐसे कैसे जाब, हाँ? कुछ पैसे कौड़ी लेके आवा। कैसे पैसा कौड़ी, मतलब घूस दे? हाँ, अगर एक आध हजार रुपया दे देबू ना, अब प्रधान कायदे से मारब, अगर पैसा ना देबू तो भाई अपन थाना में ले जाब, उनका पकड़ धई देब। नहीं, तू उनका ले चला, प्रधान पकड़ के थाना में लेके आवत है पैसे। अगर ना लेके आऊ पैसा, हम दोबारा अब तोर हियाँ पैसे वसूले भौजी, हैं। अपन नथुनिया दे दे। नथुनिया दे दे? हाँ। नहीं, नथुनिया ना देबे, नथुनिया पहले तू अपन घड़ियो दे निकाल के। रुक जा। घड़ी से काम ना चले, और पैसा चाही। अगर तोहरे लगे ऐसे मत पैसा ना होई, हमार नंबर ले ले, ऑनलाइन गूगल पे कर दिहू, नहीं प्रधानो पकड़म ना, फिर प्रधानो आई तोहर रेप करे। अच्छा साहेब, स्कैनर दा। ठीक बाटे, जा, 2000 दे दे। आ, केहू के बताओ ना कि साहेब घूस लीन रहे ना। हाँ, ठीक बाटे, जा। तो साहेब बिल्कुल टेंशन ना ला, पुलिस कबहुँ घूस ना लेत है, पुलिस हमेशा न्याय करत है। अब प्रधान गएन, अब वो जाए के जेली में आटा चक्की पीसी। हाँ, छूटे के ना चाही जेली में से। ठीक है। ठीक बाटे। भौजी हो, प्रधान गएन अब जेली में, वही चक्की पीसत पीसत ना उनकर गांड खिया जाए। सही कहत हो बिट्टी हो। हाँ। प्रधान ना दलिद्दर है एकदम। वो तो है ही बाटे। प्रधनवा सरवा इतना बड़ा घर बनवत बाटे ना, हम जानत बाटी कुल सार दुई नंबर के कमाई से बनवत बाटे। अपने कमाई से सार एक ईंटे ना बनवाए होए, केहू के बाथरूम खाए ले गए, केहू के लैट्रिन खाए ले गए, केहू के कॉलोनी खाए ले गए। सरवा इतना बड़ा महल बनवत बाटे। अरे एक से बढ़ के एक देखानिन भैया, कसम से माल तोहरे ससुरारी में, रसगुल्ला के फेल करत बा सड़ुआइनिन के गाल तोहरे ससुरारी में। ए प्रधान। का भा? तोहरे खूब रेप करे के शौक बाटे ने, चला अब जेली में रेप किहे। तोहरी के नाई पुलिस दरोगी ना हमरे यहाँ दरबार करे, ठीक बा? पहले गोड़ नीचे रखा। तोहरी के नाई प्रधान ना आगे पीछे अंगुरी से नचाई और फूक दे तो उड़ जात। उठ चल। फालतू बात जिन करा, मामला बताओ, मामला का हुआ है? साले तू रामलालो के पतोह के दौड़ा दौड़ा के रेप किहे, हियाँ बैठे बाटा राजा बन के। अच्छा, तू कैमरा लगाए रहे, तू देखत रहे, हम दौड़ा दौड़ा रेप करत रहे? हम देखे नाय, हाँ। लेकिन ऊ बेचारी अबला नारी रोई रोई बताए सा, तू ओकर साथे कैसन कैसन कुकर्म किहा। मतलब हमरे खिलाफ बयान दे हैं? हाँ, तोरे खिलाफ एफआईआर दर्ज कराए बाटे। अब चला तू जेली में, वहीं जितना रेप किहे उतना किहे, चला। पहले हमार बात सुन ला। हाँ। पहले आरोप सिद्ध होए, प्रमाणित करबा, ओकर बाद तब जाब जेल। ऐसे जेल ना जाब, हमका केहू माई के लाल पैदा ना भव जौन जेल में डाल दे। सिद्ध बाद में होए, लेकिन आज तोहका जेल चले के पड़े। उठो, चला। हे, हे स्वामी, हाँ, ई केथा बरे पुलिस आए और काहे तोरे के टाई पकड़े हैं? रामलाल के पतोह हमरे ऊपर रेप लगाए हैं, जानता हूँ। हमरे यहाँ इन्हन कॉलोनी मांगे, उनका कॉलोनी ना दे तो उल्टा हमका फंसावत है। ए साहब, देखे, ई गलत बात है। हमार मनसेधू ना केहू के रेप वेप नाई कर देन। बहुत अच्छा प्रधान, बहुत नेक प्रधान है, गरीबन के बहुत सेवा करत ही। अरे, जितना चोट्टा प्रधान है ना, हम कुल जानत बाटी। साला गांव में एक चकरोट नाई बनवाए है, कोनो नारी आए ऐसी कॉलोनी मांगे तो ओकर साले रेप कर दिए। नाई, हमार मनसेधू रेप नाई करवान, तुम्हें विश्वास ना होई ना, तो एक काम करा, तू पोस्टमार्टम करवाई ला। अरे पोस्टमार्टम ना, मेडिकल, ओका मेडिकल बोलत है। हाँ, मेडिकल स्टोर पे चला। अगर तोका विश्वास ना होई ना, तो चल के हमरे मनसेधू पोस्टमार्टम करवाई ले। अरे पागल, पोस्टमार्टम ना हो, ठीक बा, मेडिकल हो तो मेडिकल। हाँ, तो चला मेडिकल स्टोर पे चेक करवाई ले। अरे फेर उल्टा ही बोलबू जब बोलबू, जानता हूँ मेडिकल मतलब डीएनए टेस्ट, चेकअप। चेकअप होत है? हाँ। हम खुदे चेकअप कर देब मनसेधू के, बतावा। तू डॉक्टराइन हो जौन चेकअप कर देबू? हम इनका मेहरारू है, समझे? इनके आत्मा से जुड़ी, इनके दिल से जुड़ी है। आत्मा से ना कहा, उनका थोबड़ा से जुड़ी है। चला थाना भाई तू बस। ए, रुक जा साहब, रुका। रानी, तू फालतू बकवास जिन करा, हम निर्दोष है, ठीक बा? तू निर्दोष है, ई चीज हम साबित कइ के रहब। हाँ। और सुन ला इंस्पेक्टर, समझे? तू जौन अपना इंस्पेक्टर पेक्टर बना है ना, तोका बताई देता ही हम। हमार मनसेधू ना आज ऐसे ही प्रधानी ना जीता, पहले जनता के दिल जीतेन, गरीबन के सेवा करेन, रानी देखा। तब प्रधान बनेन। हमका लग जाता है ना, मैं समूह तक अपने छोड़ दें, ठीक बा? हम जब कुछ कीने ना आई, तो हम तो बचिन जाब। नहीं, लेकिन हम कैसे रहब तोरे बिना? अरे हम शाम तक आ जाब, तब तक बॉडीगार्ड पे का संभारा। ठीक, ठीक चल। बाटे। चल। जल्दी आया। नदीगाड़ू, हमरा मनसेधू क पुलिस लग गया, तो कुछ कहीं नहीं पाया खड़े खड़े। का बोले, मौका ना दू, का बोली? हाँ, तोहका तो मौका चाहिए ना। हम ना देखत रहा पुलिस के सामने डरात ना रहे, कैसे पटर पटर मार बोल के बहा देत रहे। तब हम ना बोले, तोरे आगे के के चलत बा? तोहरे आगे के का चलत बाटे? खाली तू ये करा बस, प्रधान चला गए जेल, अभी कुल का काम किया है, कुल फेंक फांक दे, हाँ? एक दिन दे, अब है चल दरोगिया के दाग देब आज। तोरे इतना दम ना दाग देबा दरोगिया के। हमरे अंदर बहुत पावर बा। हम जानत है तोरे अंदर कितना पावर, कुल नापे है, चला अंदर। अरे साहब, हम पैदल न चल पाब, गाड़िया कहाँ खड़ी किए यार? नाही तो घोड़ा बैठ चलबा ससुर नाती, गाड़ी हा रोडे पे खड़ी है। देखत बाटी अपने गाँव में कौनो विकास नाही करे बाटा, पूरा रोड नाही बनवाए बाटा, पूरा केहचा बाटे और बैठबा चार चक्का पे। और का, हम पैदल ना चल पाते, हम अपने स्कॉर्पियो में चलित है। तोहका कैसे ले चला बतावत बाटी। तोहका ना रस्सी बांध देबे, गाड़ी में बांध देबे, ओकरे बाद घेराव सारे आज हम। अच्छा ले चला। जवन साले तू रेप करता है, रेपिस्ट हो गया है, प्रधानी न्याय करे के। साहेब, ई बतावा तोहार गाड़िया कितना दूर बा? अच्छा बतावा, ओमन एसी ओसी बा कि नाहीं? ओमन एसी नाहीं बा, ओमन फ्रिज बाटे। उहे फ्रिज खोल के तोका भर देबे, बर्फ बन के जन ठंडा जाबा। साले नहीं तो एसी में बैठी हूँ। का साहब, लग जाता का इनका? हम इंस्पेक्टर नकौड़े, रोज खाई थे पकौड़े, हमरे चंगुल से केउ नाहीं बच सकत। तू करू एफआईआर, अब प्रधान चपाई गए जहीं जेल में। हाँ, भले ले जाता है जेल में, लेकिन एक काम बा। बतावा का काम है? हमसे इनसे अकेले में बात करे के बा। अकेले में बात करे के है? हाँ। जौन बात करे के यहीं सामने करा। नहीं, तू ही खड़ा रहा, यहीं बात करके आवत है। हाँ, ठीक बा, जल्दी आओ, टाइम ना आई है, जा। चलो। अब बैठे। हाँ, बतावा, का करे अकेले में बुलाए हो? अकेले में एक नाते बुलाए हैं। हाँ। तू कॉलोनी देबे कि जेल जाबा? अरे भाई, झूठा मूठा आरोप लगाए, हम का करे कॉलोनी देई? कॉलोनी न देब, न देब, ठीक है? ना देबा? अरे भाई, ना देब कॉलोनी, झूठा आरोप लगाए हो। अब भाई मेडिकल टेस्ट होए, हमार डीएनए चेक होए, हम तो मुन एकदम बरी हो जाब। ऐसे कैसे बरी होइ जाबा? सुना पहिले। हाँ। तू हमका कॉलोनी, बाथरूम, संडास, नलका, चार चीज देबा तो तोहका छोड़वा देबे। अरे भाई, अब तक तो तू सिर्फ एक ही चीज मांगत रहो, कॉलोनी, अब भाई तोहार डिमांड बढ़ गई। हाँ, डिमांड बढ़िन जाए। अरे। पहले मान ले होता, कम खर्चा में डाक जाता। अरे ठीक है भाई, लेकिन जानते हो, थोड़ी कह जात केहू गलत सलत फंसाई दे, हमार मारू चारों ओर इज्जत जो है बदनाम कर दू। हाँ, तो अगर सुना, अगर दे देबे, तहार इज्जत बच जाए, नहीं तो ना, अगर जेल चला जाबा ना, बहुत बदनामी हुई, आगे साल प्रधानी न जीतबा। लेकिन जौन उल्टा रोपो लगाए, ओकर बदनामी जौन भाई, वो कैसे वापस आए? बस तू कॉलोनी दे दी, हम केहू से कहबे न करब। अरे, अब तो सब जानी गए, पुलिस आई हमरे घरे। अरे, हम बहाना बनाई लेबे, पुलिस दरोगा प्रधान के हियाँ आवत जात रहत है, आम बात है। चला, साहेब सामने देखित कौन बहाना बनाओ, चला। हाँ, चला, हम बहाना बतावत है ना, तोका छोड़वा, लेकिन देबा ना। हाँ, देब, चला भाई, आवा। चला। अरे आवा भाई, टाइम पूरा हो गया है, कितना बात होए? अरे बतिया आइल है साहेब। हाँ, तो ठीक बा, तू आ गयो, अब इनका हम ले जात बाटी थाना में। नाही, कहाँ ले जाबे अब? हाँ, का बात भाई? नाही, हमार से एक बात होइगी, बनाए जाए के बा। मतलब पुलिस चूतिया है, जब तू बोलबू पुलिस चला आए, तू जवन कहबू पुलिस वही करे, हाँ? नाही, पुलिस जवन हम कहब ओका जिन करे, लेकिन प्रधान जी के छोड़ दे। देखा इंस्पेक्टर नकौड़े, एकदम जेका पकड़ लेते ओका जिंदगी में कभौ ना छोड़ते। इनका हम पकड़े बाटी, इनका ले जाब थाना में। देखा, तू चाहे पकौड़े हो चाहे नकौड़े हो, ठीक बा, हमका कहत रहे तू छू न पउबा, लेकिन हमार कॉलर पकड़ खींचत रहे, ठीक बा, हम निर्दोष है, ठीक बा। तू जब साले जुल्म करे रहबा ना, तहार कॉलर ना, तहार दतवा खींच के निकाल लेबे। हाँ, तो ठीक बा, हमका छोड़ा, जब वो कहत हईन। का करी छोड़ी यहाँ? अब पुलिस इनके बाप के है, जौन कही हुई, एकदम FIR हो जात है, ओकरे बाद कुछ ना होते। सुना, FIR हम लिखा रहे, हम FIR सुलह कैले थाना पाए के। हाँ, तो थाना पाओ ना, अब इनका हम छोड़ पकड़ देना, अबे थाना बनाए गए हैं। देखा, तू जैसे FIR लिखा रहे हो ना, वैसे FIR वापस ले ले। हाँ, हम अपन FIR वापस लेते हैं, ऑनलाइन के रहे, ऑनलाइन कह दी है। ऑनलाइन हो जात ना, सीधे लखनऊ पहुँचते, यहीं नहीं रहते। ओके, इनका हम थाना पे ले जाते, वहीं आऊ वापस ले जाओ। नहीं। तो कम कहत रहे ना, प्रधान तू छुई नहीं पाबा, लेकिन ले जात रहे ना, जा थाना पाए के सुलह कर लेंगे शाम के। ठीक बा, सुलह कर लें। हाँ। लेकिन इंस्पेक्टर नकोड़े के कुछ लाभ होए। अरे भाई, तोहार माल पानी जवन बा ना, सब तोरे जेबम में पहुँच जाए, ठीक बा, टेंशन ना ले। अपने आप पहुँच जाए, जना जादू से पहुँच जाए। अरे प्रधान है, प्रधान हमार बावन चेला टहरता था, ठीक बा। अब मैं अपने चेला के भेज देब, लग जवन है माल पानी तोरे जेब खर्चा डाल दे। कुछ ना, तू अपन मोबाइल लेके आवा। अरे मोबाइल में हमारे जानता महत्वपूर्ण नंबर है, सब समय बतिया के रहत है। मोबाइल लेके आवा। का करबा? मोबाइल लेके आवा ना, जेल में डाल देब। ला। का होए मोबाइल दा हरिया? ए, फालतू बात ना है। वर्दी तू टच करत बाटू। जब पैसे आए, तब मोबाइल आए ले जाए। जा, जा दे। सुना पहले। जा दे का? नंबर हम दे, हमार बिट्टी नंबर ले तहन ना। कौन बिट्टी, कौन बेट्टा, हम क्यों ना जाने? फोनवा के है रही। तू के, हम तू ना जाने। अरे भाई है, चला भाई, अब चला। आज तो मोबाइल लेके जाई ही। थाना पावत जाया, माल दिए तो मोबाइल ले जाया। अच्छा, ए, सुना भाई, शाम चलो सुलह कर लो, ठीक बा? कूदियो FIR लिखवा दो, ऐसे झूठ मूठ के रेप केस लगावे चाही। रेप मतलब बहुत बड़ा केस होत, ठीक बा? ओमन तोहरो बदनामी होए, हमरो बदनामी होए। हाथ कॉलोनी मांगत रहे, दे दियो होता तो कहीं लिखाई था। अच्छा, मतलब ये दिमाग लगाबू तू रेप वाला? रेप वाला तो हमका कौनो रास्ता ना सुझा ना, मिली लिखाई दी। चला ठीक बा, तो कॉलोनी मिल जाए। पानी में बाटे दिखता है। चला। चला। आवा जल्दी जल्दी। अगर अपने वादा से पलटा, चार चीज कहे, अगर चार चीज ना देबा, तो फिर डबल केस लगवा देबे। अरे भाई, दे देब का, चाह तो देश चला जाई। नाही, देश से जिन जा, देश से चला जाबा त प्रधानी के देखे तोहार? हाँ तो भाई, मिल जाए तो का, मारे एकदम हमार जो ना जीव खाए ले गए, ठीक बा तू? खाए ना ले जाबे, लड़के बच्चा मड़ाई बाटे लेके दाना पानी कुल भीजत बाटे हमार। कॉलोनी दे दिए होता त हम बनवा ना ले हो तब तक। अरे एक गांव तोहिन मेहरारू ना है, गांव 72 मेहरारू हैं, लेकिन सबसे हरामी, सबसे चांडाल तोहिन हू। हरामी उरामी जिन कहा जाने की नहीं। चला भाई, तोका नलका, बाथरूम, कॉलोनी, रोड, चकरोड सब मिल जाए, ठीक बा, लेकिन ई रेप केस, मर्डर केस हमरे ऊपर जिन लगवाओ भैया, हम कहीं दुनिया में रहाई दे। हाँ, तो रहा देबे, लेकिन हम अपने बात से पलटा जिन। अरे भाई, ना पलटा बाब, ठीक है, तू अब जा, हम अपने घरे जाता ही। नाही, चला, हम चलते तोहरे घरे ना। का हमरे घरे चलबू तू? तो कॉलोनी पास करवाओ। अरे भाई, अबे ना होए, शाम के काम होए, सबेरे भाई होए। शाम के सबेरे, ठीक बा, जात है हम। हाँ, जात। हाँ, जात है, चला। आ गया मालिक? हाँ, आ गए। कौनो दिक्कत ना है हमें? कौन दिक्कत होए? प्रधान है, प्रधान कौन दिक्कत होए? अच्छा, ठीक बा। देखत हूँ, तोहरे दया से, भगवान के दया से ना, हम निर्दोष रहे, छूट के आइए। निर्दोष ना रहनी बहुरू भगवती गाड़ू, तू समझे कि नहीं? तू बाटे पक्का एक नंबर के छिनरा। जरूर तू ओकरे साथे रेप करे होबा, तबे तोरे ऊपर उ इल्जाम लगास। ऐसे कौनो मेहरारू के ऊपर ना इल्जाम लगाए दे, समझे कि नहीं? जब तू अपने घरे होई कि हमार मेहरारू होई, जब तू झूठ बोलबू, मतलब गलत शंका करबू, तब तो पूरे गांव वाले मेरे ऊपर आरोप लगाई हैं। देखा, शंका करे वाली बात ना है, मर्द के भरोसा ना है, कब कहाँ के ऊपर फिसल जाए, समझे कि नहीं? एकरे वजह से हम तोरे ऊपर भरोसा नहीं ना, तू ओकर रेप करे होबा। हम जात जाता ही घर दुआर तहार छोड़ के हमेशा के लिए नैहरे अपने। अरे रानी, अइसन जिन करा, तू जानत हू कतहूँ जा जिन, ठीक बा? हम तोहरे सिवा केहू के लखित ना जानत हू, हम पराई स्त्री के ओर अपन निगाह उठा के ना देखित। आहाहाहा, जानत ही तू केतना पराई स्त्री गोरी देखत हो, केतना नाहीं देखते, समझ्या? मेहरी के तो कबहू देखबे नाहीं करते नतिगाड़ू, कुल मेहरारू गाँव भर के ताकत है, जितनी मेहरारू है ना, सबके तू टापे है। दिन रात हमरी जान तोहन के देखत ही। देखत है हमका, हम कुछ ना सुने चाही थी, हम जाते ही नैहरे, तू अपन दूसर बियाह कइ ले, हाँ। रानी रुका, अरे रानी रुक जा। ई तो गजब भा यार, तो चली गई। अइहैं 4-6 दिन बाद लौट के। जाए दे राजू, दूसर बियाह कइ लेब, जानते हैं हमरे पास जब पैसा बा त लड़की कमी ना आवे। जब तू बियाह के बात चला देबे ना, हाँ। झक मार के वहीं दुआरे। ठीक है। हाँ, कौन चिंता वाली बात ना ने।